गोड़ लागित है। खुश रहा बच्चा, खुश रहा। और बतावा, तबियत तबियत ठीक बाटे? ए पापा, हमार तबियत तबियत ठीक बाटे, आपन बतावा, मम्मी के बतावा, तबियत तबियत ठीक है? हे बेटवा, हम ठीक बाटेन, तू आपन काम काज करा बाबू, तनी भर सही से काम वाम किहा, चोट वोट ना लगावा बच्चा। तोहरा बगलिया पापा मम्मियो बैठी हैं का? हाँ बेटवा, तोहर मम्मियो बैठी हैं, जबरदस्ती खाना खवावत ही हम्मै। कहित है नाई खाब, अबहिन भूख नाई है, नाई खाब, लेकिन तोहर मम्मी मानत नाई ही। देख झिनकू बाबू, कहि दे उनसे खाई लें चुपाई मार के, एकदम टिड्डिया होई गा बाटिन, जैसे लागत है कि अब जवानी चली जाए, चली ना तो ये उड़ी के कान कहाँ गई है पतंग तन। एक नाते मैं कहित है, खाई लियो खाए, ताकि उड़े के नौबत ना आवे। या पापा, जब मम्मी इतने प्यार से कहते हैं, तब खाई नाई लेते हो, का चिरौरी करावत है यार? आ नाई खाबो ना, तो कनवा पकड़ के ऐंठी हैं, ऐसे जब हम नाई खाइत है, तो हमार मम्मी हमार कनवा पकड़ के ऐंठ दियत ही, ऐंठ। हाँ, बाप पूता मिलके हमार शिकायत करा एक दूसरे से। तोहरे दुई के दोनों जनिए ना, बहुत मनबढ़ होई गा बाटे हो बाबू। साहब, ये हमार मम्मी मजाक करत रहन, मजाक। और बताओ मम्मी, तबियत तबियत ठीक बाटे? आए बाबा ठीक ही, दादी ठीक ही? हाँ बेटवा, सब ठीक बाटे, बस तू ठीक रहो, तू ठीक रहो, तू हमरे दोनों जने के आँखी के तारा हुआ हमार बाबू, तू ठीक रहो, खाए पिए पे ध्यान दियो। एक पैसा कटूसी नाई चले वाला बाटे, जानियो? हाँ, नाही त कंजूसी त बिल्कुलै ना किहो खाए पिए में। हाँ पापा, ठीक बाटे, नाई कंजूसी करब, खाइत पीत है पापा। हे बुढ़ऊ, बनवरिया का बाऊ हो, रुकाऊ, कहाँ भागत जात हो, नासमी दू नहीं के, रुकाऊ। कहाँ भागत जाइत बाटे, कहाँ? अरे बुढ़ऊ, तू पतोह लइके आई हो, जौन हमें भिखारन कहि दीस, भिखारी कहि दीस, हाँ? ई पूरा घर दुअरवा हमरे नावे बाटे, हमरे नावे, हम भिखारी होई गयन। ते हम भिखारी होई गए ना, तो तोहरे लोग भिखारी के औलाद हुआ सब के सब जने, और तू भिखारी के मेहरारू हुआ। कही तो बाटे बनवरिया का माई, हमार पारा सातों आसमान पे बाटे। अगर हमरे लगे आयु बनवरिया के बाऊ, बनवरिया के बाऊ कहत कहत, बुढ़ऊ कहत कहत, तो जान जायु, जान तोहरे नट्टी पर लात रखी के हम काट दियबै। वही लागे राम नाम सत्य है, होई जाई। ए बनवरिया का बाऊ, बिटिया नाई पहचान पाइस है तुहे कि तुही हुआ ससुरवा करे। यही के नाते भिखारी कहि दीस है। अब हम एक तो धोती कुर्ता लटकाए रहत हो, हमेशा कमीज पहिने रहत है, तो केउ काव कही, तुही बताई दिया। अच्छा, तो हम कमीज पहिनी थे, कुर्ता पहिनी थे बाटे, पैजामा पहिनी थे, धोती लपेटी थे, तो हम भिखारी होई गएन। आए, हम भिखारी होई गएन बुढ़ऊ। आयु ना हमरे निगहिया के समनमा, आयु ना। नाई तो वही लागे तुहे हम धसाई देबही धरती, हम धसाई देबै। का बा बाबूजी, का बा? अरे हमार मोटका पतोह, अब काव कहे जाई तुमसे, काव कहे जाई हम? तुही बताई दिया, हम भिखारी लागी था कौनी वरी से? भिखारी लागी था तुहे पतोह रानी हमार? आय, बताई दिया। राम, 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 राम। ई काव कहत है बाबूजी, के तुहे भिखारी कहिस है दादा? के कही के? वो जौन सकल की पतोहिया लइके आ बाटी, जौन आज का बिटिनिया बाटी, वो हमें भिखारी कह दिस है, पतोहिया भिखारी। अच्छा ठीक बाटे, पहले आज तू खटिया बैठो, आज खटिया बैठो, फिर बताओ विस्तार से का प्रॉब्लम बाटे। केसे बतुआत है रे बनवरिया? हेलो, स्पीकर कइ दिया बाटे न, तुही सुनि लियो हम केसे बतुआई थई दादा। हेलो बाबा, गोड़ लागी था। खुश रहा हमार हीरा, खुश रहा। कहिया आवत हो बच्चा, घरा कहिया आवत है? का बताई बाबा, घरा आए के मिली का? अब बम्बई रहब त चार पैसा कमाबे या बाबा, आ घरा का करे का आई, कहाँ कहीं हमार बियाह हुआ हुए वाला बाटा। हाँ, हाँ बच्चा, ठीक बात है। अबहिन तू बियाह का करबो सरऊ कई के? हाँ, चीन के बाटे अबहिन पिल्ला यस। हाँ, 18 साल के नाई है अबहिन। अरे बाबा, हम मजाक करत हन, हमें बियाह करहु के नाई है, पहिले अपने बहिन का बियाह कई देब, हाँ, तब आपन बियाह करबै। आ चाचा तो है ने अबहिन, चाचा के बियाहवा करे के बाद आपन करबै। और बताओ बाबा, दादी कैसे हैं? ये बेटा, वह डैनिया के नौवा ही ना लियाओ। उ डैनिया ना हमरे जिंदगिया मा कुंडरी मा आए का सांप बन के, नागिन बन के कुंडरी मारि के बैठ गए बाटी डैनिया। उ हमें परेशान कर डारे बाटी बेटवा, परेशान कर डारे बाटी। का होई गई ऐसन बाबा कि तू परेशान होई गया हो? अब का बताई हमारे लाल, हमारे पीले, तुम्हें का बताई? तोहरे चाचा खातिर एक ठो पतोह चुने बाटी, जवन हमें भिखारी कहत ही, भिखारी। तू ही बतावा बच्चा, अब हम का करी? ए बाबा, ऐसन बिटहिन से शादी ना करब चाचा के, जौन बड़े लोगन का इज्जत ना करे, इज्जत। हाँ, उ तो होई के रही है, हमार बच्चा होई के रही है, ऐसे हम शादी थोड़ी ना हुई देब केहू का। अरे हमार दादा हो दादा, ई बुढ़ा तो हमरे किया करावे, पानी फेर दी पानी। अरे का, का पता रहे ये भिखारी हुए या नहीं हुए, मने इनका हुलियवा देख के केहू भिखारी कही। कहा बनवरिया कहे बाबू, तू आपन गलतिया नाई धरते हो, दूसरे गलतिया पहिले धइ लिया था, अब नाई दन्ना से। ई तो बात है, हरामजादा, ऐसे डोली जाओ, डोल तनी के भारे। अगर हमरे मुँह जद्दे बद ना सुने चाहत हो ना गंगाराम कह दिया, तो ऐसे चली जाओ, ना तुही पतोहन के सामने तुम्हें हम बखान दिया भाई अब्बा। रहे दे बाबूजी, रहे दे। काहे सासू अम्मा कहा कहत हा वैसे। अरे पतोहिया, यका खरती दया देखावत तन्हन के नाई जरूरत बाटे, तनिको जरूरत नाई बाटे। ई हइये है ऐसा, हइये है चश्महिया ढक्कनिया। तोहरे दुनो जनी त चुप्पे रहव, जौन पानी में आग लगावे के कोशिश किया बाटिउ ना, पटक पटक अब्बे मारब। अपने काम से काम रखो खाली नानी लोग हमार। या लियो, अब हमरे का कह दिहन, हमरे त बाबूजी के खातिर खाना लेके आया बाटन जानियो। आ तुहे हमरे ना कुछ बोली आ ना सुनी, त तुहे हमन के ऊपर फालतू इल्जाम ना लगावा करत सासू अम्मा। नाई तो जानत नाई बाटी, सास के जगह ही पे हम सासत तुहे जरूर बनाई दिया बाए। हाँ, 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 बनैबा काहे नाई सासत, बनैबा काहे नाई? ई बुढ़वा के चलत है यहाँ घर में, ई बुढ़वा के। यही के कारण से तुम्हरे हम्मे रद्दी बराबर नाई समझते हो, रद्दी बराबर। यही तो बाटे नानी लोग, अबहिन सब केर बाटे, सुधरी जाओ। नाई जहन बिगड़े ना, त घरा भरे के लइके डूबब। हाँ? चला हटा तू राम की सासू हमार, नाई त तोहरे हरकत के बारे में जान जाई जवार। वाह, वाह, कवन मेर हमरे अम्मा की इंसल्ट करत हइन कुल। देखत है, गजब बेइज्जती बाटे, गजब बेइज्जती बाट। बेइज्जती त बाबूजी के हउ गुड़ियावा कइ दिया बाटे। देखत है, हमन के अखिया का हजरा, हमन के कनवा सुने बाटेन, भिखारी कहे ही बाबूजी के। आ जाहिर सी बात है, घर में के बाबूजी के कबो यह नजरिया से नाई देखिस है, आ यह जुबनिया, जौन जुबनिया से कबो भिखारी रेटे नाई कहे बाटे। त गुड़ियावा गलती करबे किहे ही रे बसंतिया। लेकिन दीदी, अगर गुड़ियावा गलती किहे ही, आ बाबूजी के ओरी बोलबू, लड़की दखनाई के ओरी बोलबू, माई के ओरी नाई बोलबू, त माई नाराज होइ जइहाँ। काना, काना तोहरे आँख मा मोतियाबिंद न होइ गा रहा, काना? मने हमार चूज किहल पतोहनी कइ दिया खलिया, जौने जौने का हम चुने बाटेन, कौनो म कौनो कसर नाई बाटे, कौनो कमी नाई निकाल पइबू बूढ़ऊ टूढ़ऊ। आ तोहरे आँखी मा मोतियाबिंद होइ गा, तोहरे आँखी जगह, तोहरे आँखियों में बटन लग गा है, बटन। कौनी मेर का पतोह तू लइके आए बाटिउ, हाँ? ओकरे आँख नाई है या वो आन्हर है, हम्मे भिखारी कहिस। ये बाबा, हम त कहित बाटे, ऐसन पतोह के मारे औलाद, बइलाई दो घर में माई की, बइलाई दियो। हाँ, हमार घर त तूड़ के रख दियो पतोह झटुआ। नहीं, नहीं, ऐसा कैसे लात मारी है तोहार बाबा? या झिनकू, झिनकू हो, तू का बोलत बाटे? बहुत बाबा कोरी से बोलत बाटे ना, दादी के भुलाई गया। हाँ, इनके ओर से बोला, या कमाल करत है, कमाल नहीं, इतना कमाल करत है, इतना कमाल करत है कि मनई के मुंह से निकलिया खाली तारीफ ही निकलत बाटे, तारीफ ही, बुराई एक पैसा के नहीं निकलत है। या बनवरिया का बाबू, चला, चला, उठा यहाँ से। दादा हो दादा, लड़िका, ये बहिन लड़िका, अगर तुहें कही दीस भिखारी, त कवन कही तू भिखारी बनी गयो बन। चला, वैसे बताई दीत बाटे कि तू ससुर हुआ, ससुर। नहीं, रहाई दे, रहाई दे, हमें ससुर असुर नहीं बने के बाटे। आ कही त बाटे, दबे पाँव यहाँ से निकरी जा, नहीं जानत नहीं, जूतवा निकाल के यक जूता मारब, नंबरवा वहीं गलवा पे छपी, वहीं गलवा पे। बाबूजी तो आज माने वाला नाई है। अगर माई मार खइया तो माई के संगरी संगरी हमरन का बैंड बज जाई रे बसंतिया। चल खसक ले, खसक ले सामने से यहाँ से। सही कहे रे दीदी, सही कहे। के फालतू में फंसे जाई के? हाँ नहीं तो, हाँ का नहीं बाटे, जान बची तौ लाखों पाए, और लौट के ललका दखिनहा घर को आए। जरिया जाई नन के नौवा तो हमरे मुँह में रहत बाटे। चंपा बसंती लौट के घर को आए हैं नहीं तो। हे अम्मा, अम्मा रे, ते गलत करत है, बाबूजी उहे बतावे के कोशिश करत है। काहे नहीं बाबूजी के बतिया ते मान लियते, मान नहीं लियते अम्मा, मान नहीं लियते, बतिया माने में का जात है तुअर? कही थे चिरमुंडियाऊ, तू शांत रहो, अगर तू कुछ बोलबो ना तो एक चमाट मारब, गन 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 ही नचबो टिड्डाऊ। नहीं तो मार के दिखाओ, मार के दिखाओ हमरे बेटवा के हमरे सामने, अब भैया तोर हाथ तूर दी, कहूँ हम गंगाराम से डराई तो बाटे। अरे गंगाराम के कारण हमार जिंदगी तबाह होई गए। बस एक चीज नीक भय बाटे कि हमार पतुआ हमरे टाइप के मिली गई ही। हाँ, कम से कम इन्हरे हमें कबो रे तक तो नाई कही आए। अते ते बुढ़िया इतन पतुआ चुनी के लइके आ बाटे जौन हमें भिखारी कही दिहिस, भिखारी। जरिया जाए, यक्का बतिया बुढ़वा लइका बैठा है। सही कहा बाटे, बुढ़ापा में मनई सठियाए जाता, सठियाए। हमार बुढ़वा बौराई गए है। शांत हो जा बाबूजी, शांत हो जाओ। काहे इतना करत हो? इतना ना चिल्ला बाबूजी, ना तोहरे लिए हानिकारक बाटा। तू सासू अम्मा, जवन बाबूजी का नाई पसंद बाटा, तवन घर में हुए का नाई चाही काम। नाई जानत ही ना, जानत ही तोहरे संगरी का होई। गजब के बात बाटा है, जैसा बुढ़वा है, आ तैसा तीन के तीना पतोहिया है। अब जाने, अब जाने हमार पतोहिया कौनी मेर के हई। अपने पतोहिया के लइके चाट, हमरे पतोहियनी के ना पीछे ना पड़े आज के बाद, नाई त फिर जान ही जाई। अगर बूढ़ा हमरे बेटवा की जिंदगी तबाह भय, त हम तुहें तबाह कइ दिया, बर्बाद कइ दिया बहे, नाही त।